प्रणाम मुखिया जी। प्रणाम, प्रणाम। हमारे घर में निमंत्रण है, कृपया आने की। बहुत बढ़िया, यही लागे भैया। हाँ, हाँ। हाँ, प्रधान। यही नौता दे दिया, यही लागे इनके। अच्छा। क्या हो गया? हाँ, टाइम ना मिल पावे तो मुखिया जी लिया। धन्यवाद। मुखिया जी प्रणाम। प्रणाम, प्रणाम। मुखिया जी, आज हमारे यहाँ तिलक है। हाँ। इसमें आना जरूर आज। चला ठीक है, मान लिया हमें टाइम ना मिल पावे, जी, जी। तो आपन जुतवा ले दे जाओ, नौ जुतवा ला दिया। अच्छा, मुखिया। और ठीक है मुखिया जी? हाँ, और सब ठीक। मुखिया जी लिए। ले। ठीक है मुखिया जी, समय देना। ठीक। मुखिया जी। हाँ? वही बिटिया के बियाह है। अच्छा, अच्छा। निमंत्रण स्वीकार करें। लावा हो नौक दिया जुतवा। जुतवा लाई दिया नौक। अच्छा। मुखिया जी, एक गत्तवा कोनो अरे चीट ठीक है, वैसे दिया। ला। मुखिया जी। हाँ? ई बतावा, 5, 5:30 बजत है, केहू नौतहरू नहीं देखात है। हाँ यार, उहे तो हमहू लखत है, एको नौतहरू नहीं है। जी, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। हमार न्योता ले ले भैया। मुखिया जी, हमार न्योता ले लिया। मुखिया जी प्रणाम, हमारा निमंत्रण ले लीजिए मुखिया जी। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। ये ले न्योता पत्र। मुखिया जी। हाँ। निमंत्रण स्वीकार करें। का बात यह है यार, सब लाइ जुतवे धइ दिया तहाँ। जैसे करे हा वैसे भरा जाता है। ल्या, आवा है नेवतारू खाए तोरे किया। केहू के दुआरे गया अबे तक झाँके तू? नेवता दुआरे पकड़ा देत रहा, भैया लइ जा, लइ जा। ल्या, ये नहीं खाइए जुतवे तो है। जा, जैसे कहे आ वैसे भोगा। जौन जौन दशा तो आए कि अब की तो आइ गया 5 साल के ताईं, अब की हमें ना उम्मीद है तू ब्याह। खाए, नहीं जुतवन के दे दिया, खाए खूब। ई का होइगा यार, तो सब बर्बाद गवा। ई हम तो ना जानत रहिन हमरे साथे अस होए। सब खनवा नवा की खाए, सब बर्बाद होइगा। काव कही, हमसे न बोलवावा तो ठीक है मुखिया जी, बस खाली अब।